हाँ। बताओ, जो भाग के गए हो, कहाँ तक भाग के जइहो? घरे ना अइहो? हैं, आज ना अइहो कि काल ना अइहो? अरे तुमका बता तो रहन पूरी बात, तुम माने के तैयार नहीं रहे तो का करी बताओ? तुम सही बोले तो तुम भाग के काहे गए हो? तुम्हारी आँखिन तो समझ में आ रहा, तुम कितना सही बोल रहे हो, कितना झूठ बोल रहे हो। रे यार, तुम जइके चाही जइके कसम खवा लियो हमसे, हम कसम से कही रहे न यार, खाली वो जो है मुश्किल से 5 मिनट रुकी हुइहैं, तुरंत ही वापस होइ गई, खाली छौंके ना, छौंक के सब्जी चली गई। सहिजन के सब्जी रहा है तो यार हमका बनावे के नहीं जानकारी रही, तो हमका भौजी बता दो कैसे बनाओ, तो कहती यहीं चली आई, 2 मिनट का छौंक के चली गई। वही मा तुम यार बात का बतंगड़ बना रहे हो, पता नहीं तुमका झूठी मूठी को बता दी दुनिया भर की कहानी। तुमका विश्वास नहीं रहा तो मइके काहे चली जाती हो, तुम घर में रहा करो ना। के चले जइबे तो का तुम छिनरपट करियो का? अरे यार, खाली सब्जी छौंके से 2 मिनट का है ये बस, वो मैं छौंक के चली गई है। हाँ, हमका पता है वो कितने 2 मिनट रही है। देखे वाले देखनी सुनती है कि अम्मा तुम्हारे साथ घड़ी के देखे 2 घंटा साथ में रही है। अरे यार, तुम हमार बात काहे नहीं मान रही हो? हमरे खाली 5 मिनट के गए यार, अब हम तुम्हारा कसम खा ले यार, तुम काहे न विश्वास नहीं कर रहे? कौन सा तुमको बताई, बताओ, एका नाम बताओ सारे, हैं? अब इन फैला दे सारे को क्या? झूठी मूठी हम देखो, हम तुम पर प्रेम मोहब्बत से रही तो ना, तो देखे वाला जरूरत ही, तुम काहे नहीं समझ रहे हो ये बात? हमका तुमका लड़ावा चाहते हैं यार। ऐसा है तो हमार झूठी मूठी कसम ना खाओ, हम जानी थे तुम हमका कितना चाहत हो। तुम्हारा ये धंधा है ना, ये आज का नहीं है, पुराना है। हम तुम्हारी रग रग से वाकिफ हैं। यार, खाली गलती हमारी इतनी है, वे का सहिजन के सब्जी छौंके खातिर बुलावा रहा है, बस हम सहिजन के सब्जी नहीं बना पाई थे, यही खातिर है। आए, एका बुला ली ना, तुम समझी नहीं रही हो, का बताई तुमका यार। तुम हो कहाँ? तुमका लागत है हम ढूंढ ना पाइबे का? अरे यार। ए बिट्टी निया, अरे हमार भी इधर देखाने का तुमका? हाँ, इसी भागत गए। जा चाहो ना तो सीधे घरे आ जाओ, अने काल सवेरे पेपर में छपियो। पहले बताओ, मरियो तो ना, हम आ जाबे घरे, बताओ। बोलो, काहे नहीं बोल रहे हो? इतना डरा तो फिर काहे उल्टा सीधा काम करत हो? अब नहीं की ना, अब का बताई? भगवान कसम खा के कही रहे, अबे सूधे चले आओ, नहीं जहाँ मिलियो तो पूरे गांव के सामने मारत ले। फिर ना कहो कि गांव के सामने औरत हुई के मर्द पे हाथ छोड़ रही। हमका माफ कर दो, दोबारा वैसी गलती ना कर रहा हूँ। हम आ रहे ना, अच्छा बताओ, मरियो तो ना? हाँ, सूधे घरे आओ, ना मारब। कसम खाओ हमारी। हाँ, तुम्हार कसम। आओ, बताई थी तुमको हम। जाओ ना, जाओ, जाओ।